पर पैसे के का हो गया रे? अरे, देखा नहीं, मार के बाहर सर फोड़ दइए भाई। दिमाग खराब हो गया का रे? अरे मोरी माई, माई, कितना धूप हुए हो बप्पा। एक जने माई हमार हइन न, उनके कौनो कामे नाई बा, ठेल रही है जाए घास करे और अपने घर में सुत्तल रही है बस। हाँ, अहिराने से एकदम घास लियात लियात हालत खराब हो गइल, करिहाए टेढ़ होइ गए। हाँ, ए माई है ना, अकेला जाना दूध दही चपिहैं, हमरे जंगरे भैंस गोरू करत करत एकदम मर जात है। ए रड़ऊ ढेर नाम होत है। हाँ, हमार त कतौ नाम ही नाई बाटे। एक है बूढ़ा बाटिन, ओ बस बड़कऊ के नाम माला जपत हिन, हम त छोटी हईला, हमार कौनो गिनतिये नाई बाटे। का भा हो, कैसन रात हऊ? का हा दीदी? कैसन इतना हबुआत हऊ, हैं? कहाँ हबुआत है? देखत ना हो, अहिराने से लेके आवत आवत एकदम हालत खराब हो, करिहाई के एकदम एड़ी बेड़ी होई गवा हा। अच्छा, खाए दिए त ना भुलाबू, सतत गदेला तहार इतना लीलत बांध के करे, हैं? दूधे दूध पियत हन। तोहरे आँखी में दू ठे गदेलवा 70 लौकत हन। दू ठे? तब का? मुँह देखत हई, न करबू त के करे? चला तू एक दिन हमरे साथे। का करे हम जाई? हैं? ले। हम घर के नाई करत हई? घर के करत हई त कौन पहाड़ उठाए ले हऊ? पहाड़? तू का डोंगी उठाए लू है? डोंगी ना, इतना करके लेके आए हो घास, जानू? हे देखा, जो करे हो ना, त एहसान नाई करे हो, समझू ना, आओ जा बाल के खियाई दे। बाल के खिया दी? हाँ। हम बाले न जाबे। बाल न जाबू? ना, एकदम बाले न जाब। एक तो खुदई मूड़े पे एकदम बोझा ले ले, हम मूड़ टनका लाग हमार। अच्छा, चापत दिए कबो ठंडा पीबू, सेव संतरा खाबू त न पिराए तब? आय? तोहार भतार लेके दे रहन? हमरे भतारे के दांते मूड़े चढ़ाए हो, और के के चढ़ाए हो? आय? ले, तोरे भतारे के हम दांते चढ़ाए ना, कहना त भाभी जा घास करा, हम आवत ले लेवे बिदा। भाभी जान हो या गोरत बाटिन, देवर अइहैं, देवर अइहैं, देवर अइहैं, अपने चापत आटेन। अच्छा, जेठौते के देवर बनाए लू, आय? बझवैया हो काव से? त का करबू, बनाए थई? आय? का करबू? का करबे का? हाँ? तू बहुत आगे हो रंडा हो, समझू कि नाय? ए भतार गाड़ो, ढेर रंडो रंडो जिन का, हमार भतार मुमल ना हा, जानू? का करबू, आय? का उखाड़ लेबू? चाप के मुआए देबा बा। देखो, ट्रेन जाता ना, मैं झोंक देब चल के, समझ ना, घोघवा पकड़ के। और अच्छा? टिपिर टिपिर मत बोला, समझू कि नाय? घेघवा पकड़ के देख ला, जांगर हम पेरी, खाए खाए चाप चाप सुत्ता, ऊपर से जबानो चला। अच्छा, कैसे नियन। तू ही बड़की हाथ ढकेल देत हऊ ना? हाँ, तो बड़ी हो, तेकर मतलब ना है। लग जिभिया हीच लेब, समझू कि नाय? ढेर बोलबू, अब धर दे दुगो मौका ना, उन्हीं सही हो जाबू। तू बता चुप। फाट जे, समझू कि नाय? रंडा है, चल हट। यहाँ आया है नौटंकी करे। जाए मैं इतनी बाल लूँ, समझू कि नाय? ना बालक। रिया गोले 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 डोले राजा जी, ये हमार है, हमार है, ई तोहार है ना? नहीं, हमार है। अक्का बक्का खेला। अक्का बक्का, अक्का बक्का, तीन टरक्का, लैया लाठी, चंदन काटी, चंदने में काव काव, पुक पुक। ए, ये हमार है ना? हमार है। ये का बात भौजी? हैं? ये हमार है। ए, ई लेने से तो का खेलत हऊ तू? के है? के है? हाँ। के है का? तोहार देवर हऊ? कमरिया गोले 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 डोले राजा जी। भौजी, ए, इनके कुछ होई गया हो का? लड़िया लिया जवन है, यहाँ का मचाए रहे हैं? अक्का बक्का तीन तलक्का लिया, ए! लाठी चंदन काटी। क्या है? अरे, कुल लड़िका है, लड़िका भाऊ का तू है? ई मूड़ खोल के ऐसे लगा तो झाई करता हूँ का? हैं? तो घर नाय बाटा है? हैं? चला घरे, उठा। अरे, अरे का बतिया, का भे? का? पूरा लड़की लड़की मतिन होई गया है इनका। बतावे पर लगत भैया के। कमरिया गोले गोले डोले राजा जी। ए, कब का खिलावा? अब कब का के बा हो घरा? भैया? के हो? भौजी? हाँ। बाहर निकलबू? का हो? तू यहाँ का करत हो? तो कहाँ जाई, अपने घर बात बाई? अरे हमार कहे के मतलब उ ना है हुए। हाँ। छोटकी भौजी का है, कैसे मतलब मूड़ खोल लड़की से खेलत बाटे? उ नाटक कर है देश कमाई, बड़ी नीच है। नाटक ना है, हमें लागत पगलाई है नु। पगलाई के बा? हाँ। लागत मार दे पगलाई के का? तू मारू है? पगलाई गई ने, एकती मारा मुसरे के मरे जइहे, जइहे ने। तू ना मराबू का? हाँ? के मारे हमें? कहाँ हैं भैया? का जानी हम कहाँ गए? हमसे का पूछत है? अरे तो कुटाबा करो, पता पाई है ना। के कूटे आए? हाँ, ऐसे चपाबू ना तो तू खियाला कर लेबू अच्छे से तू। हो हरामजादा। समझक नहीं। अब उनकर का होई गया हुए? काहे मारे का था बिना? ओइसे मारे है। हमसे बजिहे ने, देख चढ़ बैठा तक मरे जइहे। अच्छा। अरे पगलाने हैं। कहाँ गए भैया, बताओ, कहाँ गए पहले? अंडा देथन कतो, जाके लोका। समझक नहीं। का जानी कहाँ गए हन? हमसे कोई बताई जइहे का? रुका तो हम पिटवावत है। ना दिक्कत ना है क्या? बताओ, पता न कहाँ गए हो, अबे घास करे में ना आए, ना आए का, घरों ना आए गए। साइकिलिया कौने कौने के दे देथे, एकदम देखा, कबाड़ करवाए ना, सबे बनवा रहे हैं, हाँ? अबे 600 रुपया लगा के बनवाए, फिर देखत है पूरा टायर ट्यूब खतम हो गया तो एकर। अरे का? का करत है? अरे जमैया रहे बाजार, देखा ई साइकिलिया के दे, बाट के एकदम खतम कइ ना आवत है तुमने। मेहरारू के ऊपर कुछ ध्यान देता है कि ना अपने? आय? तू तो देत है मेहरारू के ऊपर ध्यान, रात दिन तो जो मेहरारू के ध्यान देत है, हम मेहरारू के ऊपर ध्यान देई? पगलाइ गए हैं। के? भौजी और के? अरे उन्हन के ना जानबे, उन्हन के नौटंकी है, घरे काम करे के पड़त ना, उन्हन पागल ढेगल कुल बन जात ही। नौटंकी ना है। हाँ। पगलान लड़की से तो खेलत हैं, छोट छोट बच्चन के, समझे? तो खेलत है उ जो ना हुए। अब इतने ही ना है। हाँ? वो मारे हैं। के? तोरे बड़का जने और के? अरे का कहा, उ तो इतनी हरामखोर न, चल देखी कहाँ पर चल। यहीं तो रही। अरे यार, लइकन साथे खेलत रही हो, गए हो घरे काम करत हो, तो झूठे परेशान है। हमें चिंता ही ना रही, समझे? अरे तू ए कहाँ? बच्ची, कहाँ गईन? चाची ते का चाची? हाँ। कहाँ? हाँ। इधर कोरी गए ना? उधर गए हैं? चला। अब बकरी से तो खेलत हैं, देखा पहले नहीं। बौराए उराए गए। जी, ओए। ये का फाने है? हाँ? के है? देखा, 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 अपने में चिंता ही ना हो अब। ले चल कर दवाई वाई करावा, चिंता ही ना है, का करिए? उठा, उठा। कमरिया बोले, कमरिया रे, भाग, भाग। पर पैसे के का हो गया रे? अरे, देखा नहीं, मार के बाहर से छोड़ दे ये भाई। दिमाग खराब हो गया रे? हाँ? कैसे ईटा पाथर उठावत रे? अरे, का हो? आज गइन, मारे हैं नहीं। ए? ओहो, कौने जगह ऐसा मार दे, अगर दिमाग सिमाग कुल हैंग हो गया। हाँ, ईटा उठा के मारत बा। कब इन्हें हम मारे हैं? कब कहे हम मारे हैं? एक काम कर, ले चला, दवाई दिवाओ जाना। पागल खाना ले चला नहीं। ले चला पागल खाना, जब लगे झटका नहीं, 11,000 वोल्टेज के सही हो जाए। चला ले। ए, चल, चल, चल। चल। चला, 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 चला।